का होई बे? साहेब, तोरे खान लेकिन एगो लगा रहे ना, प्लेट नंबर ये फोटो लेत नाम कहला, प्लेट ये नंबर वाला। आओ। नवरातम चलता है, खेती चलता है, कोई आदमी ना दिखाता। हाँ यार, लागत है कि भूखा पियासा घरे निकलते ना। सही कहा था साहेब। तो खेती कटिया पटिया चलती है, हाँ साहेब। मने निकलत ना है ना। रात जुगाड़ तो होबे करे कोई ना कोई। चार बंदा उबे करिए। हाँ, क्यों न क्यों भाई ये। चला ठीक है। साहेब, वहाँ देखा, तीन मिले लाख रुपया बता। ऊपर होगा, कहाँ पे लेके चला जाता है? भागा तीन जने। बाजार जाते हैं साहब। एक्स्ट्रा आदमी बैठा रहो ना रे यार। अरे मेहरारू लिया है, मेहरारू लिया है तो का बा, देखना आगो बैठा है यार तू। अरे का करी, जरूरी है, जाते हैं बाजार। तो हमारे साहब से मिल ले। हाँ, बताइए भाई। हाँ हो। हाँ। कहाँ इतना मने लदा फना जाता है? बाजार जाते हैं। बाजार जाता है तू? हाँ। पैसा लावा। पैसा ना पता है। क्या बा? प्रदूषण? क्या बा? ओए, प्रदूषण अंदर बा? हाँ भाई, प्रदूषण है। प्रदूषण अंदर बा, ये क्या है? नो प्रदूषण है। एडवांस चलता है। हाँ साहेब, इन तो एडवांस चलता है यहाँ। बड़ा प्रदूषण, छोटा प्रदूषण। इनके का होए हो फिर? अब तू बतावा साहेब। इनके लागत है पूरा कागज ओके है। हाँ साहेब। सब ओके है। अरे कुछ ना, चिकन लगे। जा इधर कटावा। जा। जा। नहीं। जा, जा, निकल जा। जाओ, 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 जाओ। जा, जा, जा। हाँ। मैंने जा दिया, लाता रहे तीन आदमी। देखिए ना, आपको तो पूरा कागज ओके है। कहाँ कागज ओके रहा? अरे बतावा ता, लाइसेंस हम खुदे यही। इंश्योरेंस पूछे बतावा ता, और के औरत या का है? औरत, औरत कहाँ से इंश्योरेंस है? भाई, क्या हम बड़े चक्कर पर ये बतावा ता, प्रदूषण अंदर बा। हाँ साहेब। पूछे जगवा वाला कहा था, एडवांस प्रदूषण बा। क्या हो या वैसे तरीके कितना मिले था, देखा, जो मौके पर तो का बनवाए ना, पहुंचे, देखा था, एडवांस बनवा के प्रदूषण रखे हैं। अब का करे जा रहे थे? ऐसे रहे साहब, खर्चा पानी कैसे नवरात्र में अरे, चलता ऐसे है? कैसे होए? अबे, बहुत जने भाई आओ, तो आवे तो हम तो तुम खड़े भाई। हाँ साहब, सही कहा था अबे, ये। पहले जने तो रहे ने। हाँ साहब। ओके अभी ने छोड़ दिन जानता हाँ है। साहब। ओके मेरे को बहुत खूबसूरत रहे, ओके मुँह ने देख ली। देखिए, हम तो देखबे ना अभी साहब। ओका जरूरत है, हम देखे के। सही कहा था, तो छोट है हम। हाँ, जाए के। वहाँ देखा एक मिला और आवत है साहेब। आवत है? हाँ। इनका हाँ, इनसे ले का पैसा आपकी? आवत है? साहेब, अरे चेकिंग लगाए हैं, लागत है आजो पेलिहे 100-50 हमार। लगा ली हेलमेट, देखो, रोज चूना लगावत है। अंडा खाए जात रहे, लागत है अंडा ना खा के। बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया। होत बा हो, लोखा लागत है साहेब। हाँ यार, लोखा लागत है। मेरा साइकिल ले बा, हेलमेटो लगाया, गानो गावत आवत है। आवे दे, आवे दे। भाई, आवे दे। देखा साहब, देखा, देखा। जाते हैं अंडा खाए। अरे हेलमेट ना लगाए, साइकिल कहाँ चेकिंग हो, जौन तुमके रोका था? साइकिल हो जाते चेकिंग ना हो, हेलमेट ना लगा साइकिल वाले ना। देखा था, लोग बात है, लोग पेल देत का करे? पेल दे डंडा धर दिया। लागत है नवा आया का? नवा ना, पुराना है। हमको लागत है जनता ना तू। ना, ना, जाए, बताओ। पट्टा वट्टा कौनो चोरी किया तो रुपया ना करना, तू कहाँ हमको रोका था? चला भाई, बतावा था हमारे साहेब, साहेब, बे हैं तोरे साहेब। चल, चल, चल। तोरे साहेब के हैं, पहले बतावा तो। रुके तो भाई साहेब, तोरे मिली। ले लो पकड़ कर। पकड़ के ले लो, डर क्या दे? साहेब, देखा था इनका? का भुआ? ये लागत है नवा है का साहेब? खुदे नवा हा का ही है? नवा ना, हमका तो तू चिन्हत है, हम तो एक रोज आए थे। का हम चिन्हे? एक तो रोज आए तंडो अब था। हमारे रिश्तेदार है का तो का चिन्हब? अरे साहेब, रोज लेत रहे पैसा। साहेब, बचे खाली देखा था। इनका सटियावे पे लागत। सटियाई? ए नवा कहाँ जाता तू? जाते अंडा खाए। ठीक है, अंडा? उठे मुर्गी का और के थे का? मुर्गी का अंडा खाते। खाए ना आया का? इतना अट्टा कट्टा वाटा कम बाटे अबे। कहाँ शरीर ही ना बनता है? केकरे घरे के है तू? का साहेब, तुम का ना जानते हैं? ये तो का चीन्हे पहचाने में बैठा ही हम, हम का जाने के? लागत है उधर रुकवा ना बाटे। तो रहन लेत रहन यार, देखी के प्लास्टिक करिया गल्ला ले ठीक है, उहे यार, अगर न लेत जाने दूसर के। का साहेब? हाँ। रोज लेत रहा, जो लग छोड़ दे। काव लेत रहे, काव लेत छोड़ दे? अब पैसवा? पैसा वैसा हम ना ले। अरे साहेब, लाई ला। पैसा वैसा हम कुछ ना ले। साहेब, लाई ला का पैसवा? पैसा लाई ला, छोड़ दे, हम जाते हैं। कितना देता? ये 10 रुपया रहन, जात रहे अंडा खाई, ये लाई ले। ई का हम भीख मांगे बैठे ही का? अरे साहेब, ले लाई ले। बगल से डाल दे। जा, निकल जा जल्दी से। हाँ साहेब, जाते, जल्दी जाते। रोका, रोका। का बा? का बा? हम साहेब से समझ ले, तू ना जानता, तू नवा है। अरे जाए दे, जाए दे। जाए दी साहेब। जाए दे। कहो। हाँ साहेब। अरे जाए दे, कुछ ना लेबा, खतम है, वैसे देखा था कुछ। कुछ तो ले होबे करबे। का ले यार, कुछ नहीं, 10 रुपये देत है। 10 रुपये का मिले? जाए दे, दू गुटखा मिले के दिखावा जे। सही कहा, मतलब रखे रहा। अरे कौनो पोटासा मने यहाँ ले जा, कुछ खर्चे बर्चे ना, ढाबा वो गड़वारा चला जा। हाँ, देखत रहा कौनो अब जा न पावे। ये ले और 10 रुपये लग छोड़ देता। चला ठीक है। हाँ। का हो साहेब? हाँ। सबसे लग 10-10 रुपये छोड़ देता, ऐसे ले तो हमारा खर्चा पानी कैसे चले, मेहरारू और लड़का बच्चा कैसे चले? का करा जाए, उनके जिवलेली देखा था, खुदे चिरकुट, 10 रुपये ले, 10 रुपये ले अंडा खाए जाता है। सही कहा था, चिरकुट रहबे करते हैं। तो देखा तो एको रुपये दे लायक रहे। फटा पुरान पहिने रही हैं सारे। दे देखा था जब ऐसे बात है, तो का कर चलेगा? साहेब, वाह, तीन मिला आवता है। तीन मिला होता है ना? हाँ। आवाज देखेंगे नहीं तो ले इनका है पूरा खर्चा। चाप देखे रुकाया जाने दे। हाँ। आवाज। ए, रुक, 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 रुक। ए, रुक, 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 रुक। वो चिल्ला क्या हेलमेट वाला? अरे, बाहर लगा दे रे। पैसा उसा ले आए ना? हाँ, पैसा तो है ही है यार। चला फिर, चला, चला, जल्दी चला। नहीं तो भाई, पैसा उसा आगे लगे तो। अब बता, रुकाओ जल्दी। कहाँ जाते, कहाँ जाते, कहाँ जाते, कहाँ खड़ा है बे? का बा साहेब? उतर पहले, उतर, उतर। कहाँ का होता पहले तो बताओ। के? तेरा तम। भैया के लिए आया हुआ घर। कहाँ का रहे? कहाँ का रहे भैया? अरे भैया, साहेब जानता है? हाँ। हम इलाहाबाद में रहते रहे। इलाहाबाद, इलाहाबाद में? आराम से मारा साहेब यार, हेलमेट गिर गया था। तारिक बादशाह का मारा। एक हेलमेट तीन मिला काम कहीं चलावता है, अबे बताओ। पैसा लागा। तुम लोग उतार, पहले गाड़ी किनारे लगाओ। लगाओ। जल्दी उतार बे। चल लगा किनारे। उतरो भैया। मैं उतार दी? उतारबो कि ना? उतार दी हो। उतर जल्दी उतर। रात हम मारे न लागत। अरे, ए। हाँ साहेब। ऑटो में ना होता है। उतार साइड लगाओ। चल जल्दी। लगा, बल पीछा, गाड़ी पीछा। साहेब, हेलमेट पकड़ो। अब है तो ना। गाड़ी लगाओ साइड में। ला पकड़े रहे। गाड़ी साइड लगाओ। ले, पकड़े रहे। लगाओ गाड़ी साइड में। पकड़े रहे। गाड़ी इधर लगाओ। नहीं लगाओ साइड में गाड़ी। करे? न हो यार, चला, वो दू जने समझत ना है, हम चला, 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 हल्दी चला, हल्दी चला, हल्दी चला। कहाँ से आ गए यार? आ गए? ए, बड़ा चल भाई, चल। बड़ा भाई। साइकिल चल। गाड़ी ऐसे लगा, लॉक वॉक कर दे। नहीं, साहेब, अरे, पेलू सकत। हाँ। साहब, चल, चल। चलो, देखा। चल, चली, साहेब। ये का करबे, चल, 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 चल। चलो, देखा। भाई, राम राम है। हाँ, खड़ू रहा है। अब भाई, धोखा न मार के बपरी कर देबे। चल, चल, चल। साहब, राम राम, जा। जाओ, जाओ। चलो, साहेब। कल से लागत है, ना डकरी जा। हाँ, साहेब। मेरे गाड़ी चेक कर, का बा गाड़ी? गाड़ी साहब सब कुछ है वैसे। सब सही है। इंडिकेटर वही ना आया। अब ए, मैं दोनों इंडिकेटर का हो। साहब जनता नहीं, वो रात में, दिन में नहीं लगावा जात, रात में लगावा जात है। रात में इंडिकेटर की जरूरत पड़ती, दिन में नहीं जरूरत पड़ता है। कौन जरूरत दिन में साहब, रात में है, दिन में साहब वैसे दिखाते हैं। दिन में मने यार रात इंडिकेटर डाल के साहब, अगवा नंबर प्लेट क्यों ना आया है? बे, प्लेट नंबर का होई बे? साहेब, तोरे खान लेकिन एगो लगा रहे ना, प्लेट नंबर की फोटो लेत नाम कहला, प्लेट ये नंबर वाला ही। अबे साले, फोटो खींचे में ज्यादा समय लगे, प्लेट नंबर दे में समय ज्यादा लागे। साहब, हम तो दिन हम चला आए फिर, आगे तो ही थाम ले। कैसे आदमी आ रहा है और चेक करा कुछ। हाँ? कहो। हाँ साहेब। तू इंडिकेटर ये ना बा। हाँ। तीनों इंडिकेटर देखा था, टूट गया। हाँ साहब, ये बात सही कहा था। यहाँ साले कबाड़ी, यहाँ का यार देखा था, कबाड़ तो गाड़ी लेके आया साहब। देखा था। नंबर हो ना दिखा था। अबे, मैं भी एक नंबर का हो गया। हाँ, तो साहब जाए दे रहे ना। बोल, बोल, बोल। एक नंबर और का हो गया बे? साहब, हमसे मतलब क्या है? तोका गाड़िया से मतलब है। गाड़िया साहब, मतलब हमका। यूपी 72 तो लिखा है। तो ठोक के भाग गया भाई, यूपी 72 लेके चटे पे नंबर देख के पकड़। हाँ? नंबर साहेब है, तोका दिखात नहीं पड़ गया साहब, दिखाता है। हमका ना दिखाता है, तोरे अखियन गोबर लीपा बा। हाँ, ये बताओ। अबे पहले ही बताओ, ई साले हमार रेलवे गिट्टी चोरा के लाए बा ढोके, हाँ? ये जुर्म कइ दे यहाँ साहेब, रेलवे गिट्टी चोराई के। हाँ। हिलत रहल साहेब, एक हाथे के डाल दी। खड़खड़ात रहा साहेब। अकड़ गया एकदम। ठीक है साहेब, चालान कटे। हाँ भाई, चालान। चल, तूने में वो चल। चल, किनारे खड़ा हो। पैसो तो ना ले हैं यार, चला। चल, मुँह, हाँ, कुछ कुछ लगा, चल। ओ भाई करा, हाँ, अब वो जोन लगा रहा, ओकर कुछ जुगाड़ लगाई के हम निकल गए हैं। हाँ यार। इहो कोनो जुगाड़ लगावे के सोचे के पड़े हमका। हाँ यार, फुसुर फुसुर करे यार, साहेब से मिल पाई, चल। चलिए आओ। अब आओ। खड़ा हो पहले, खड़ा हो पहले। अपना अपन निकल के पूरा था। खड़ा हो पहले, खड़ा हो। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। इतना काम। अपने घर गया का? हाँ साहेब। कोई ना हो गाड़ी? हाँ साहेब। जब भाग जाता है। हाँ, गाड़ी छोड़ जा, जा, भाग। गाड़ी छोड़, भाग जा। भाग, भाग। भाग जल्दी। भाग, भाग। देखिए, काहे साहब, साहेब कैसे निपट लीन? हमार नाम है अकड़ू। साहेब ऐसे चूतिया बने रहते हैं, थोड़ी सही है। यार, दो जने फंसा रहते हैं। चल, चल, अब हाँ, हाँ, चल। अबे, हाँ साहेब। इलाहाबाद का करत है? साहेब, इलाहाबाद में पढ़ी हम। हाँ, हाँ? हाँ साहेब। ये बैग चेक कराओ। हाँ, बैग चेक करते हैं। साहेब, ला चेक कैला, कॉपी किताब मिले और या, कुछ नहीं मिले। पकड़, ये पकड़, ये पकड़। ए, पकड़ा। बैग चेक करा दे। ले चेक कैला यार। ये मत टांग दी साहेब। वो मत टांग अपने गाड़ी में। कहाँ से चेक कर रहा है, कॉपी किताब होए? हाँ, वह कहते साहेब, हमें कॉपी किताब है। साहेब, हाँ, चलो, ठीक है, साहेब, चेक कर दे। कोई नीचे देख, चेक करा, नीचे। चेक करा। साहेब, डंडा पकड़े। चेक करा। साहेब। हाँ, हाँ। क्या है? क्या है? हाँ, साहेब, देखा था। साला पढ़ा कि ऑर्केस्ट्रा नाचत है। ऑर्केस्ट्रा नाचत है। साहेब, हम तो कॉपी किताब हुआं धर के चले, ई कहाँ से आए कि हमका नहीं मालूम। अबे, गाड़ी केकरे नाम से है? गाड़ी मेरे बनरू के नाम है, साहेब। भाग, भाग, भाग। मारे ना साहेब। पड़े थे। भाग। मारा ना साहेब। भाग। एका बाइक का करा जाए? एका गाड़ी वाड़ी धइ ले। हाँ, साहेब। साला जब बनरुआ आए, दुई नाम से गाड़ी जाए। गाड़ी करा सब। गाड़ी के धइ ली बाइक को। सब, सब। चला बाइक के धइ लीन जाए। कुछ कहो। हाँ, साहेब। एमा देखा कुछ माल पानी बा कि नाहीं बा? देखा पैसा है। करा। साहेब, हमार 70 वाली है। ये तो खाली है। अच्छा। देखा, कहाँ बा पहले खाली वाली? शायद। और का बा? ना, चार ठिया रखे वहाँ। अरे यार। अच्छा, देखा। पैसा वहाँ है। अच्छा, ठीक है, होएगा जुगाड़। चखना वहाँ है। ठीक है, और कुछ है? का बुआ? साहेब, में और कुछ ना आया है। चला, छोड़ा, इतना बहुत आज जुगाड़ लागी बने। हाँ, बाइक चला, बाइक से बंद करा। चला, आओ, चलिए हम तो तुम। चला। चला, आप एक गाड़ी हम ले ली। गाड़िया ओका तू ले ले, काम ले ली। बाइक ये अगर तू टांग ले, डंडा। लाओ, बाइक हम टांग ले। चला। का बताए? एमा लागत है यार, टंकी खत्म होई का? ये खत्म हो, टंकी ना खत्म हो साहेब। एका का करी फिर? खड़ी कइ दे, लाग कइ दे भाई, ओको पहुंचा दे, चल भाई, थाना रख दिया बजाए। चला, चौकीदार भेज दे। हाँ, चौकीदार भेज दीजिए, रुक जाए यहाँ पर। एका लाग कइ दे। हमारा डंडो पकड़ाइए। हाँ, डंडो पकड़ी। हाँ, डंडो पकड़ लेता है। चला, आज जुगाड़ लहा।